एतना ठंडी परत, ठंडी में छोड़ के चला गए। मेहरारू के सही कहा बा, आदमी मेहरारू के सुनते नाई, जवन बाबू कहिहीं उहई करिहीं। बुढ़ऊ जहाँ से किहन ना, उनके बिना हटाए माने नाई कि पतोह रोकब घरे पैसा मिले, पतोह संगे जाए त बेटवा एको रुपया दे ना। बुढ़ऊ बहुत बढ़िया दिमाग लगाए हन ना। लेकिन ये ठंडी में आप बतावा, सबका आदमी घरे आवत हैं, सब मेहरारू फोन करिहीं, "आवा, नया साल आई बा, खिचड़ी उचड़ी मनाई ला," लेकिन हमार आदमी चला गएन। चला, दू चार महीना बिताइब तो हमहू जाब, आज ना बिहान जाबे करब। देखी बुढ़ऊ कब तक रहत हैं, ई जाड़ा में टपक जाते तब। का भौजी? का हो एमपी? का करत हऊ? का करत है हो, तोहार भैया चला गए ना, आज देखाना तो। कुल नया नया सब्जी बनावत हऊ। और बतावा, का हाल बा? बढ़िया बा हाल चाल। आज पार्टी देबू का? पार्टी हो? भैया ना हन ना। अरे यार एमपी, तू गजब बात बोल देता। भैया ना हन तो हम तोहें पार्टी देबै? आज खर्चा हम सब कइ देबै। अरे नाही, ऐसे कैसे हो जाए कि भैया ना हन, हम तोहें से पार्टी देबै? यार, वो जाते ना एमपी, जानता, वो जौन मैन हमरे बुढ़ऊ। हाँ। जहाँ से किहन चढ़ाए बढ़ाए के उन्हें हटाइन देहन कि, अच्छा, ई बतावा, ता मेहररुआ कहाँ बाटे? घरे ना बाटे। अरे, इतना ठंडी परता त घरे ना आइबा, नैहरे होइहीं त फिर। हाँ, नैहरे हैं, तब हम घूम चला आए हैं। अरे, ठंडी पड़त, उन्हें दिया ही आवे के चाही, तू नैहरे छोड़े है के था भी नहीं। गए हैं, बहुत दिन घूमे भरा, गए हैं घूमे। अच्छा, त और बतावा, घरे के हाल चाल ठीक बा? घरे के हाल चाल ठीक बाटे। अच्छा, हम ई कहत हई, इतना दिन तू कबो ना आई भौजी से बोला हो, भौजी अगर हम बोलू दे एक आध दे तो तू तकबे नहीं करा, और आज तोहार भैया चला गए तो तू बतिया था भौजी से आई के। कहे अगर भैया रही कहूँ जाके झूठे संग कहीं वहाँ कुछ बोल देंगे, लेकिन तो ना आवत रहे। एमपी, ई जौन हमार छोटका देवरवा बाटे ना, आज स्कूल नाई गवा बाटे। ओ नहीं, नाई भैया, हमरे घर में ना बहुत शासन लागत, मेहरारू केहू से बतिया नाई पौती। जानत इतना दिन से आई है, कबो बोले हम तोसे? तोहार भैया रहत रहन, देखी ताकि भले माले हर और बोल देत रहे। तो हम चली का तो? हाँ भैया, हम तो ये कहब चला नहीं बा, जानत है आजकल जमाना बहुत खराब बाटे और केहू के मुँह डोलावत देरी नाई लागत, जाना। यार, बहुत लेट हो गया यार। अरे, ई के बतलाता? अरे, के देखी। पता नहीं, भैया चला गए बाहरे, पता नहीं के आए बतलाती है। चली देखी, जहाँ बताओ। ए एमपी, हम कहत रहे ना, तू जा भैया, हमरे घरे के मनई जानता, बहुत शासन लगावत हैं। आदमी मार होतन बैठता भैया, कौनो बात नहीं रहा। ई जिन सोचा कि हमें भगावत हैं, और अब वो घरे ना आई हैं, तोहार बैठा भी अच्छा चल ठीक भौजी, जब मन कहे तो बता, बुलाइए, ठीक बा? हाँ, ठीक भैया, हम जाती हैं। देखा भैया, मेरे बात ही बुरा मत माना। ना, ना, हम जाती हैं। ठीक, ठीक भैया, जा। हाँ, जाती हैं। जा। का बताई, अब हमारे बाबू देख लेते हैं तो चार ठे सुनाई देते हैं, और झूठ, अब आदमी घरे ना आई है ना, अगर हम ऐसे बतियम ना, केहू रच के अगर सहियो बतिया रहे ना, तो झूठ लगाई दे तो आदमी मार सही बतिया लेंगे। अच्छा किहन चला गए। गोभी के अचार बनाई लेब, केहू जाए त अपन भेजवाई देब, ओनहु खइहीं पीहीं जवन हउवे। अरे का भो भौजी? अरे रहा भाई के। हाँ भैया, हाँ, यस पढ़ के आइए का? हाँ भाई, का है पढ़ के? अच्छा, बैठा भैया, बैठा। देखा भैया, उ ना, उ रहन, एमपी रहन, आए रहन, पूछत रहन कि तहार बुढ़ऊ कहाँ हन? त हम कहे कि बुढ़ऊ सोवत हन, और पूछन कि और तहार देवरऊ यस कहाँ हन? त हम कहे कोचिंग गए रहन और आज पढ़े ना आए गए हन। ये कुल पूछत रहन भैया, फिर हाल चाल कइके चला गए हन। अच्छा भौजी, वो सब बहुत बेकार मनई हन, दारू पियत, उनसे बतलावा उतलावा मत करे करे। नहीं भैया, हम बतिया इतने अपने चलाए रहन भैया हम। कह दो ओकरा ना बाटे, न बतलाही रहे। अच्छा। माई को बता दे झूठे तो बेइज्जती होए। हाँ भैया, सही बात है। बताए दो ओकरा घरे ना है हम। ठीक भैया, अब हम ना बतियाबे। वो पता नहीं कहाँ से चले आ रहे ना आज इतना, लेकिन भैया हमहू सोचे जब तक तो आप भैया रहन कबो ना आवे, नहीं लगे आवे, बतिया के चला जात रहे। नहीं आए दो ओकरा सीधा। अच्छा, ठीक भैया, तब भैया चला खाना वाना खाइल तू। हाँ, हम हाथ गोड़ धोते निकाल धोए के। चला भैया, मावती निकाल देत हैं। का भौजी, जात ही बजारे, कुछ सामान लेवे के बाटे? ए भैया, ये एमपी हम रुका रहा हो। अरे भौजी, चला खाना निकाला, कितना लेट करत हो? भैया, ये फिर आई गया। का करे फिर आए तो कोनो काम ना बाटे? अरे भैया, यस जात है बजारे में, कोई बा ना, कोनो सामान ले हो जाए, ले आई। अरे हम बाटी सुना, सुना, कैसे तू कहा हम बजारे जाते हैं? हमार तो देवर खुदे मंगावे ना, तो उसी का मतलब बाटे कि कैसे ना सामान पूछे चला? काजन भैया जाते बाजारे सामान कुछ नहीं नेकियो की है। बाटी। अरे पूछ ले का होई ना पूछे भाई। अरे तो के होत पूछे वाला? अब सुना पहले, सुना पहले, ऐसे जाना, अब आज के बाद ना तू हमरे घरे जिन आया, अगर आए तो हमरे बाबू के लगे आ, और जौन बातचीत हमरे देवर से करिए, लेकिन हमरे लगे जिन आया तू। एक दइया आया, दू दइया आया क्या? सब बात है, का बात, हम पूछ लिए तो गुनाह होई, जा, ठीक ना पूछबा जैसे। ठीक बा। चला खनवा निकाल। अच्छा, ना नाई किया एको बार जवन हो गई। भौजी, आजू को बतलाऊ मत, नहीं तो बताई देबे। ना बतियाम ना, अब तो कह दिए ना बतियाम ना हम। हाँ, तो बताई देबे अब पूरा। नहीं भैया, ना बतियाबे, वो पता नहीं, आओ देखा, वैसे कबो तो नहीं आवत रहन। जब हम गोभिये नेरे बैठे ना भैया, तभी आई पहुँचन है फट से। और वैसे से लगन बोले जवन हुए, अब ना बतिया भैया हम। जाए दा, पहली बात, सही बात, दूसरे से का बतियाई ना। और का? सब झूठ पूरा झगड़ा लड़ाई दे, वो के जो कुछ जानत हो जाए। अब बतलाओ मत। नहीं, ना बतिया भैया, हम ना बतिया, गलती हो गई, नहीं बतिया ले। अब दोबारा हम बातें नहीं करब उनसे। ठीक बा। जा तो। जा भैया, कोचिंग जाबा? हाँ भाई, जा। जा।